आदत बा बहिनी कि केहू दुधवा में बरफ उरफ नाई के धई दिए बा। काहे से जानत रहा ना सबही कि ये सबही गई पूजा करे। हाँ बहिनी, हमरे तो मारे पियास के लाग बा। चला बहिनी, एक गिलास हम पी लियाई। पता ना कहाँ गई ललकी दखिनाही, उन्होंने आए के तंची पी लेती। ई तो पिए में बहुत नीक लागत बा। अरे जैसे अमृत, अमृत। अरे हमा तो चीनियो परी बाटे। अरे बहुत नीक लागत बा, आनंद आए, एकदम आनंद। मुला एका के लाए के धरे बा हियाँ। अब आ जाए तो कहे हमार देखा कुल पी लियत हई। ए भागा बहिनी, हम पी के चली अपने घरे भाग लियाई। हाँ, नाही तो। अरे मन कहत बा कि हम कुल पी जाई, कुल। बहुत टेस्टी बा, बहुत टेस्टी। ई का? कुल खतम होइ गए? हम एक गिलास पूरा पी डार। अरे, एका तो पी के हमार मुरवा उरवा जैसे घूमे लाग। बहुत मजा आवत बा, बहुत मजा। अरे, हम कैसे आसमानवा में उड़े लागन अचानक में। मजा आवत बा, मजा। हम तो उड़ते चली जात हई, देखा। ललकी दखिनाही नाई देखात हई, का उड़त हई वनने। हमरे लगा उड़ती तो मजा आवत, देखा हम तो उड़त हई, उड़त। अब हम कुल पी डारब, कुल पी डारब, उड़ी उड़ी के हम कुल पी डारब। जैसे सनन मनन, सनन मनन हवैया चलत है ऊपर तक। हम तो बहिनी बहुत मजा करत हई, बहुत मजा, बहुत मजा आवत बा एका पी के। अब जान के हम तुमका रोज पियब, रोज पियब, रोज पियब। हमार नाव बड़की जीजी और हमार नाव मोटका जीजी और हम हई अपने गांव के सबसे जानी मानी हस्ती। अरे सुना, सुना, राज की बात बताऊं, दिल में एक हलचल है। उड़ रही हूँ ऊपर, आज दिल चंचल है। बहुत मजा आवत है, बहुत। अब हम कुल पी डालब, कुल, कुल पी के चुक्कू मुक्कू कइ देबे। मुला बहिनी का करी, बड़ा टेंशन बा जिंदगी में, हम तो जी नाहीं पावत है। अगर जो जानत होए कितना टेंशन रहत है जिंदगी में ना, तो अब तक तो हम पता ना का कइ डारे होइत। हाँ तो बहिनी का करी, आज हमका जन्नत मिल गई, जन्नत। सन छनना साय साय उड़ रही हूँ देखो मैं, छन छननन छाय छाय उड़ रही हूँ देखो मैं। जैसे लागत बा पेड़वा ओड़वा कुल हमरे छत में उड़त बा, देखा, उहा उड़े लाग हमका देख के। हाँ, नाही तो। हमही अकेले उड़त हई, और केहू नाई ना, केहू कहूँ देखाते नाई ना, सब बुढ़िया उड़िया कहाँ चली? अब तो बहिनी हम नीचे जाबे न करब, अब हम ऐसे उड़त रहब, उड़ी उड़ी के जाब सबके खेते में से कुल चोराए चोराए उठाए लाउब, और केहू पकड़ियो न पाए हमका। हाँ, नहीं तो जब केहू पकड़े आए ना, तो हम ऐसे उड़ी जाबे भुर्रे से। हाँ, अरे भरा मरचवा तो भरे करा है, और पैसा नाई ना। चला वैसे उड़त उड़त चली चटकिलिया मा से तूर लाई एक झउआ मरचा। हाँ, अब भाज लेई बढ़िया दो तीन छाल, मजे से बैठ के अचार खाबे भरा मरचा के। अब पता न लागे केहू का कि कहाँ लइके गए मोटकी। एक बूंद बा, उहो पी के चुकु मुक्कु कर देते। बनवरिया दइदरा के पुतवा से कहने कि मंदिर जाए के बा, चला गड़िया से हमका पहुँचाए दा। कहे हमरे पास टाइम नाई ना, जा पैदल चली जा, खाए खाए हाथी अस मोटान हौ। आ जइहे तब देखा उनके कौन हाल करी थे हम, उछिन्नी गारू के। आज तो बहिनी उनका उठाए उठाए पटकब और उठाए उठाए पटकब और लइके जाब धई देब वही पेड़वा के ऊपर रावण का। उतरियो ना पाइहे। और कहन बहिनी कि हमका 5000 रुपया दइ दा, एक ठू साड़ी खरीद लेई देखे है। मुला बहिनी चारौ आना ना दीसु, चारौ आना। कही कि केतना साड़ी तू पहिरा थू रोज, तू का साड़ी खरीदे के रहत है। त बहिनी हमहू कम ना है, चुप्पे से ओकरे जेबी में से पर्स निकाल के बहिनी और 10,000 रुपया झटकी देहन। आ जब बहिनी हेरे लागे, त हम कहेन कि ओ चोराई लइ गा हुए। हाँ, तो बहिनी 10,000 रुपया हम झटक नारायण कई देहन। बम बम भोले दिल के राज खोले, बम बम भोले दिल के राज खोले। आज मैं ऊपर, आज मैं नीचे, आज मैं आगे, जमाना है पीछे। आज मैं ऊपर, आज मैं नीचे। देखा बहिनी, हम तो लागत बा जहाजी पे बैठ गए, जहाजी पे। अब बहिनी, हम जात हई विदेश। हाँ, नहीं तो हियाँ देखाव धरा बात। रोज चला चौका लगावा, बर्तन माजा, घास काटई जा, गोरू का कोयर भूछा करा। जाओ विदेश में, आ पैंट बुशर्ट टी-शर्ट इकनी बिकनी सब पहिर के मजे से वही समुंदर के किनारे बैठी रह। मौज करा मौज। ला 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 ला। मुला ललकी दखिनाही देखाती ना है, कौनी ओर ओन्ने उड़त है, ओन्ने कहूँ उड़ के विदेश तो ना पहुँची गए, हम यहीं रह गए। हमका बिना बताए जो ओन्ने विदेश गए होइहें, तब पकड़ के झोंटा उखाड़ लेबे, हाँ नहीं तो। बम बम बोले, दिल के राज खोले। मजा आ गया, मजा, बहुत मजा आ गया। हे बहिनी, हम तो सोए सोए चलत ही, देखा, सोए सोए। अरे देखा थे रे दखिनाही, बड़की जिज्जी कइसे भुइयाँ सोई गई। अरे देखा तो हऊ ललका जिज्जी, का भय बा इनका, इतना उहाई आवती बा। आ धाय धाय वल्लती है, धाय धाय उठाती है, ई कुल का करती है? हाँ देखा, आइ गई दोनों दलिद्दरिनिये, चोट्टिनिये, हइनिये। हाँ, इनके नकुरा के पहुँच गया हुए कि बड़की जिज्जी देखा अमरित पियत है। तब्बे नेपाल आइ गई बहिनी नेपाल। सोचे होइहें एकाध बून हमहू चीख लेबै अमृतवा, अमर होइ जाबै। मुला नाई जानी, हमहिन भरे क बाई बहिनी, हमहू क न पूर परे। हाँ? अरे बहिनी, ई तो लागत बा भांग हुए भांग। बड़की जिज्जी कहूँ भंगिया तो नाई पी ली, यानी क्या चढ़ी गए? अरे हिया दखिनाही हिया, लागत बड़की जिज्जी भांग पी रहे हैं ते। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी भांग पिया थी बहिनी, नशा करा थी है। हमका तो आज पता चलत बाटे बहिनी। और देखा, 24 घंटा अपने सबही बड़की जिज्जी के साथे रहा जात है, मुला आज तक कानो कान हमरे सबका खबर नाय लागे रही कि बड़की जिज्जी भांग पिया थी। इनी पक्की नसियरी हुए, नसियरी बड़की जिज्जी का। ये देख रे, उहे थरियो में भरि के और रखा बाटे कुल सजाए के टेरावा में। ए ललकी दखिनाही, ललचियात है तो ने खड़ा होई के, ललचिया, ललचिया मुँह बाई के। अगर हमरे जो टोना लाग, तो तोरे सबके थुथुनवे कूचब, बताई दियत हई हम, थुथुनवे कूचब। छूने के हुए तो आए के छून ला दूनो। ना आवा, एक एक बून यही अंगूरी से चटाई देई, चाट के देख ला कैसे बा हमारा मारित। एक अंगूरी बोरी के अब दूनो जनी का वैसे चटाई देबे। अब चाटा देखा। हाँ? अच्छा छुन रे छुन, चल अपने सबही आज विदेश चला जाए, विदेश। आज ललकी दखिनाही हम तो उड़त हई उड़त, तो उन्होंने उड़ ले हमारे साथे, उड़ा उड़ा तो विदेश पहुंच जाए खोए। अरे या ललका जीजी, काव की न जाए, अब्बे बूढ़ा देखिए तो भद्रा उतार लइहे अपने तीनों जनी के, बड़की जीजी के कारण। हमका तो लागत बा बड़की जिज्जी बहुत ढेर के पी लिहे हई, तब ई यह नियर हरकत करत ही हई। अरे नाही रे दखिनाही, हमका तो लागत बा जब मनई नशा में रहत है ना, तो जवन ओकरे मन में कुल पपवा रहत है, जहरवा जवन भरा रहत है, विषा, उहे उगिलत है। तो जवन अपने सबके परत इनके दिला में जहरवा भरा बा, उहे देखा उगिलती हई। अब अपने सबही इनका जीव जीव आतर जानित है। अरे अपने सबका दलिद्दरिनिया कहती है, चट्टिनिया कहती है। मन कहत बा पकड़ के मोटका के अब्बे नचाई देई चकर घिन गिन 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 गिन। अरे नाही ललका जीजी, बड़की जीजी नशा में हई तब यही नियर के बोलत वलत हई। अब केतना मानत जानत ही देखत ही बड़की जीजी। कुछु बनवत ही तो तुरंते अपने सबका बलाई के चिखावत ही। अरे तो चिखावत ही, कौनो एहसान थोड़ो करत ही बहिनी, अपने सोन उतना उनका कई दिन जात है। अपना हाथिया से बैठी रही है, कहिए ललकी तंची बर्तनवा माज दे, दखिनैया तंची झड़ुइया लगाई दे, तो अपने सोन कीन ना जात उनके सथवा सथवा, तो वही के नाते चिखाई दिए थी ये मोटका। हम के होई बहिनी, हम तो भुलाए गए। हमार काव ना हुए। अरे के हमार गोड़वा वोड़वा इतना पिराए लागा अचानक में। फूंका पड़े जाए, बहुत पिरात बा गोड़वा हाथवा तो। का होई गे बड़की जिज्जी? काहे रोवती हऊ? ए ललकी दखिनाही, हमका अपने अम्मा पापा का याद आवत बा रे। हम बहुत कस के मारत हई उनके सबका। अरे तो बड़की जिज्जी चली जाओ, जब इतना मोहात हऊ अपने अम्मा बाबू का तो रोवे कौन जरूरत बा? अरे नहीं ललकी दखिनाही, हम ना जा पावत हई। देख हमार हथवा गोड़वा के बांध दे बाटे। मुझे मारे माई के लागत बा जैसे, जैसे लागत बा मुड़वा हमार ऊपरा उड़ि जात बाटे। पता नाहीं हम कहाँ हई, का करत हई हम, कुछ समझ में ना आवत बा। आया सावन झूम के, आया सावन झूम के, नाचो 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 गाओ धूम मचाओ, आया सावन झूम के, आया सावन झूम के। नाच नाच बसंती नाच, जब तक तेरे पाँव चलेंगे तब तक तू जिंदा रहेगी जिंदा, अगर तेरे पाँव रुके तो तू टाँ बोल जाएगी। नाचो तुम दोनों नाचो, मैं आज तुम्हारा नाच देखूंगी। आज तक तुम लोगों ने मुझे अपना नाच नहीं दिखाया। देखा ये मोटका भैंसियों के, भांग धतूर पी के तोको हमरा सबका नचनिया समझ लिए हैं। अब चली इनके सामने नाची हमरे सब। क्या बोली तू चुड़ैल, तू नहीं नाचेगी? अरे चल नाच दे दखिनाही, ना तो बड़की जिज्जी आज पटक पटक अपने सबका जियरा निकाल लेइहैं। और उनके हुआ चेत बा नाय, हई वे नशा मा। और जिज्जी, अमवा के कुआ पे पारे, एक कियल आइ के तनी भंगिया थमाई दी जिज्जी का। ए बहिनी, पता नाय के थमाई दीस, के त अंधियर किहिस अतना। ऊ जिज्जिन तो नाय बनाई के अपना पी है। पता नाय बहिनी। नाच न जाने आंगन टेढ़ा, नाचते रहो। हरे हरे हरे, हम तो तुमसे हारे। हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, बहुत ही तंग किया मिलके दुनिया वालों ने। नशा चढ़ा जो रईसी का, उतार फेंका है। बेशरम रंग कहाँ देखा दुनिया।